बड़की जिज्जी, आज केतना नीक लागत बा। कुहू हमार बड़की जिज्जी, आज खूब नीक नीक खाए के मिली। लेकिन त हमन सब जन के मर्दा कहाँ रहि गइने? अब मने चाँद उही वाला बाय, ई नाई कहत बाटे कि चली आपन पूजा पाठ करवाई लेई। अरे हमार दखिनहा जिज्जी, आवतै होइहैं, उ सब जानत बाटे हमन सबके मर्दा कि आज हमन लोगन के मेहररुआ हमन लोगन खातिन भूखल पियासल बाटिन, आ ज्यादा देर ले थोड़ी न इंतजार करवइहैं, चाँद उगले के पहिले में देखा आई जइहैं। ए बसंती, तोहार मनसेधू कब अइहैं? मने तुहे अपने ससुरे से करवा चौथ मनावे के चाहत रहले, चली आवेलू नैहरे में मुँह उठाई के। देखा तोहार भतरा आवल कि नाई आवत है करवा चौथ पे। ए मोर भौजी, आ जानती बाटी, और अपने घर रहतो तो मोर खर्चा बर्चा लागत, मोके कुल बनावे करे के परत, छाने पकावे के परत। या मोर तीनों भौजैया जानत हूँ भूखल रहिहैं, आ कुल बनैबे करिहैं चढ़ावे बजावे वाला सामान, तो मोके कुछ बनाहू के नाई परी। यही के मारे चली आइनो है, आ मोर कोनो खर्चा बर्चा नाई लागी, आ मोर भतरा आवे चाहे जिन आवे, वीडियो कॉलिंग में पूजा कइ लेबो, तब का इंतजार थोड़ी न करबो खाए पिए के। चाँद उगल कि पूजा पाठ कइ के मोबाइल फोटो में देखी के, ए मोर भौजी लोगन, हम खाई लेबा खाना पीना। ए ललकी दखिनहिया, अब जैसे पियासी के धौंका लागत बा, अब हमरे पियास लागत बा, अब चाँद उही वाला बा, लेकिन त बहिन हमन के मर्दे नाई कतो देखार परत बाटे। कहीं ललकी दखिनहिया आज कतो पी के तो लोटल नाई है न, आज जान लिहा नाई समय पे अइहैं, त बवाल धइली बाय, मार पीट मरौछा कुली होई जाई। हाँ, जैसे उनके लम्बी उमरी खातिर हम बरत कइ सकील, वैसे लतियाऊ सकीला। हे हमार बड़की जिज्जी, अब तो हमार ई जीव कहत बा केतने जल्दी है फलौला खाई लेई, तब काहे नाई इंतजार होत बाय। आज तो खूंटा लावन नहीं ते, जौने दिन चाँद उगई के, वह दिने बादर घेरी लेला, नाई जल्दी से चाँद लौकाई देत पूजा पाठ करे खातिर, बदरो के अजुए घेरे के रहल है। देखा रे ललकी दखिनहिया, देखा कुलिन, देखा चाँद उइ गल। अरे दादा रे दादा, आज का चाँद केतना नीक चमकत बाय। चला कुलिन, जल्दी जल्दी जल चढ़ाए लिया, पूजा पाठ कर लिया। हाँ, नहीं तो अब फिर चाँद बदरे में हली जाई। हाँ हो हमार बड़की जिज्जी, सही कहती बाटू, आज के चंदवा देखा केतना चमकदार बाय, बहुत नीक लागत बाय। बोला करवा मैया की जय, बोला चंद्रमा माता की जय। अब देखा ललकी दखिनहिया, अब हमार गुस्सा हमरे कपारे चढ़त बा। ऊपर से भूख ही नाई बर्दाश्त होत, पियास ही नाई बर्दाश्त होत है। अब चंद्रमा माता निकल गई, लेकिन त मर्दन का कतो थाह पता नाई बा। एतना बुढ़िया से हमन लोगन अथुआ कई के मर्दन के शहर से मंगौली, आ आइले के बाद दिहाती पे मर्दन के देखती है या ललकी दखिनहिया, भौवा नाई मिलत बा। बदल गयल बा वंढन का तजुर्बा। आवई आज, आज हम बड़का पूजा पाठ करब ठेका से। अब तो हमरे बहुत अब गुस्सा लागत है। अब तो हमार मन कहत यही लगे पानी वानी पी ले। तब का जब उनके नाई ख्याल बा कि हमारे मेहररुआ हमरे खातिर पूरा दिन भूखल पियासल बा, त हम काहे इंतजार करी? थोड़ी बेर और हमार बड़की जीजी इंतजार करा, आवत होइहैं लोग कतो फंसी गयल होई कौनो काम से। हाँ हमार बड़की जीजी, नहीं ते आपन सबका तो बड़ा ध्यान रखे न। हाँ नहीं ते, आ नाई थोड़ी देर के बाद अइहैं त पी खाई उठी। त हाँ हमार बड़की जीजी, का कही जाई अपने हाथे पानी पी के बरत उरत तोड़ उठी। का रे ललकी दखिनहिया, आज यह जरूरी काम से अवर कवन जरूरी काम होए सकाला? मने बतावा, साल भर में एक दाई त्योहार आवाला, साल भर में एक दाई अपने मर्दे के हाथे से पानी पिए के मिलाला, तबो दहिजरू के पूते लोग नाई कहिहैं कि मन से पियाई देई पानी। आवई आज झिनकुआ का पप्पा, आज कुल बनल इज्जत उतारी लेबो दीदी बहिनी लोगन के सामने। आज करवा चौथिए के दिने। हाँ, नहीं ते बतावा ले बहिनी लोगन, हमरे भूख पियासी लागल है, और दहिजरू के पूते इंतजार करावत बाटे। मने अबले चंद्रमा माता इंतजार करावत रहनी है, अब बनवरिया दहिजरा का पूत इंतजार करावत बाय। जा हमार बड़की जिज्जी, कम से कम या त बड़ू जन के न गरियावतू, आज उनके लंबी उमर खातिर बरत भूखल हऊ, आ गरियावत बाटू। चुप रहा, तोहनो लोगन भतार काटिउ ले ले, नाई जनतू का अपने मर्दन का चलनवा? हाँ, नहीं ते बहिनी लोगन रिस लगावत हिन, यहनो लोगन भूखल पियासल ऊपर से बाटी जू जारत बा, नाई आवत बा बनवरिया, ऊपर से भतारो काटो ले ले, दोहर लड़ती है झिनकुआ पप्पा वर से। वैसे त हमार बड़की जिज्जी, हमर होत अब रिसी गुस्सा दूनो चाढ़ती बा कपारे पे। मने कवने जगह फंसी गयल बाटे, यस कवन जरूरी काम आई गयल बा। चला हमार बड़की जिज्जी, करवा चौथी ऐसी तैसी जाए, चला अब चंद्रमा माता का पूजा पाठ कई के खाए पी उठे, जाए दे तू दहिजरा के पूते न के पूजा करे। हाँ, बहिनी लोगन का बताई, एकदम से बतावा, यहू मेलिया तिकई जाला। हे हमार भौजी, मोटकनवा, हमरे भैया लोगन के तो कुछ कहे मती। हमार भैया लोगन एतना नीक बाटे, हमरे है जियारा से पूछा बहिन, हमार तो भतारा नाई आयल। हे बसंती, वही लायक तोहार चलनवै बाय कि तोहार मर्दा आई तोहरे के ना आरती उतरवावे, अपने हाथे से पानी पी के तोहार बरती खोलवावे। देखती हऊ बहिनी लोगन, जतना इन्हन के भुखिया पियसिया लागत बाय, वतना ही अपने मर्दन के गरियावती है निकुली। मोके तो बहुत मजा आवती बाय। आई गइला झिनकुआ पप्पा, लगी गई तुहे समय फुरसत, घूमले टहरले से, अपने दीदी बहिनी लोगन से मिलले, का करे आई गइला? आज उधारा बहरवा मुँह मरवले होता। मने तोहरे नाई समझ में आवत कि आज हम तोहरे खातिर करवा चौथ के बरत भूखले बाटी, तोहरे लंबी उमरी खातिर। बतावा, कब चुक के चाँद निकरल बाय, मने हमरे भूख पियास लागल बाय, कब से हम ठाड़ बाटी, तुहार इंतजार करत बाटी, आ तोहार नाई पता बाय कहाँ तू बाटा, लापता होई गइला। ए मोटकनवा, ज्यादा बोलबी ने, त हम पूजा पाठ नाई कराइबी अपन। ते दहिजरा का पूत, के तोर पूजा में पाठ करे बगैर दुब्बर भयल बाय, लेकिन ते आजु करवा चौथ बा, तब ज्यादा चिनियात बाटे, जानत बाटे कि साल भर में एक दिन हमार पूजा होला, नहीं तो रोज जानते बाटे तोर कौन दुर्गति करीला, तब चिनियात बाटे, आजु आज के दिन चिनियाई ले, फिर साल भर चिनियाए के नाई मौका मिली। भैया लोगन, ई तो मेहरारुए बाटिनी, साल भर हमनेन के नौकर समझैनी। आज एक दिने बाय मौका मिलल, जौने दिन कुली आपन मरद समझती बाटिनी। आज नौकर का कुल पूजा करती बाटिनी, कहती बाटिन कि मरद के पूजा करत बाटी। एकदम से का बताई भैया लोगन, एक पैसा का नाई एन्हे हमनेन की इज्जत करती, हमनेन की इज्जतिया एन्हे अपने जुतिया में धय धय घूमैनी। का करी, आज करवा चौथ के दिन के मौका मिलल है, तो चली थोड़ी देर इंतजार करवाई ली, तनकी और देखी एन्हन के चेहरावा कैसन लागत बाय। कहो गदहराव का पापा, तुहू बाड़ू जन का दांत धई के घूमे टहरे निकरी गल रहला है। जनता बाटा, बाड़ू जने का एक छाटल निकम्मा मनई बाटे, तू उनका साथ धई हला आज। हाँ, ते आज जान लिहा ने, करवा चौथिया के दिने हमरे तोहरे में झगड़ा धइली बाय। अरे हमार मनसेधू, आई गइला तू, तू तो आज बहुत गजब लागत बाटा कुर्तावा में। आवा आवा, तोहर पूजा पाठ कइले, हम आरती कइले, आ कवन फायदा बा तोहसे झगड़ा लड़ाई कइले? तब का रोज रोज झगड़ा लड़ाई करी? कम से कम करवा चौथ के दिन तो नाई झगड़ा हम करबे। हम नाई बड़की जीजी ललका बहिनी जैसन बाटी के तोहे डांटब बोलबे, हम कुछ नाई तोहे बोलबे। हाँ हाँ, आवा आवा, तोहर आरती पूजा हम कई के आ चला हम लोगन खाए पी जाए। देखली मोटकनवा भैंसैया, कुछ दखिनहिया से सीख लइले, कुछ समझदारी बनी जो। मने देखो अपने मर्दे को केतना बढ़िया प्यार दुलार से बलावती बाय, कम से कम आज के दिन त इज्जत कइले होती, जार मोटकनवा भैंसिया। पहिले ई बतावा तो झिनकुआ पप्पा, हमरे खातिर का गिफ्ट ले आयल बाटा? मने हम तोहरे खातिर पूरा दिन उपवास रखनी, त पहिले ई बतावा हमें कवन गिफ्ट ले आयल बाटा? हमें कुछ ना कुछ गिफ्ट चाही। अरे दादा रे दादा रे, मोरे बप्पा रे बप्पा, का रे मोटकनवा भैंसिया, पचासन हजार का चूना लगाए भइली जब से करवा चौथ नकचाई गयल, अबहिन तोके गिफ्ट आओ चाही, का चाही? देखा झिनकुआ पापा, हमें तो ज्यादा कुछ नाई चाही, आ तोहसे हम ज्यादा कुछ उम्मीदो नाई कइ सकित। बस इतने कहब, तू हमरे अलावा कउनो दूसरे मेहरारू के तकबा लखबा नाई। और हाँ झिनकुआ पापा, सबसे मेन बात, तू हमार गुलामी करबा, घर का झाड़ू पोछा तू करबा, चौका बर्तन तू करबा, आ हमार कपड़ा लत्ता तू धोइबा, मतलब सारा काम तू करबा। गिफ्ट नाई लइके अइला, नाई सही, लेकिन ती आज के दिन तू हमें वचन द्या कि इतना सारा काम तू करबा। बताई दे झिनकुआ पापा साफ साफ, नहीं ते अब्बे यही धोई के मनई कई देब दीदी बहिन के समानवा। जान लिया तोहर कुल इज्जतिया पानी में चली जाई, नहीं जल्दी से झट से वचन दे दिया अगर तुम्हें अपन इज्जत प्यारी होए तो। का करी बाबू भैया लोगन, ई तो जनते बाटा कि हमसे जबर तगड़ी बाय, हम एकरे आगे कुछ नाई कह सकिते। त का करी भैया लोगन, वचन ही दई देत बाटी, और वैसे है हमही के कुली काम करे के पराला। ठीक बाय, ठीक बाय, अच्छा मोटकनवा, लेकिन देखो कहियो सब्जी में नमक कम तेज होइ जाई त हमें कुछ बोले मती। ठीक बाय हमार झिनकुआ पापा, लेवा जल्दी जल्दी तोहरा आरती उतार के पूजा पाठ कइ लेई। मैं तो आरती उतारू रे अपने पति परमेश्वर की, मैं तो आरती उतारू रे अपने पति परमेश्वर की। हाँ हमार बड़की जीजी, पति परमेश्वर का चेहरा चलनी में देख उठल, आ चंद्रमा माई के देख उठल। हाँ हमार बड़की जीजी, अब पानी पियाई दे, आ जाला बरत खुली जाई हमार बड़की जीजी। का हो गदहरवा का पापा, अब दूरवे खड़ा रहबा कि अइबा पानी ओनिया पियाइबा? मने अब वो कहै के परी, कम से कम इतना तो कह सकले, तोहरे खातिर हम पूरा दिन इंतजार कैली है, तो तोहरे हाथ से पानी पिए खातिर, त तू बतावा दूरे खड़ा बाटा, आवा जल्दी से पानी पियाई के हमार बरत खोला। हाँ भौजी लोगन, हमरे तू अइबे नाई कइने, हम ते अपने हाथवे से पी के पानी बरत खोले के परी। ओहो हमार झिनकुआ पप्पा, कहले रहनी कि पेड़ा वाला मिठाई ले ले आया। हाँ, खियाई के बरतिया तोरा खातिर ले आयल बाटा। हाँ रे मोटकनवा, तोर कुल बतिया नाई भुलाई त कुछ कुछ याद रहाला, लियाल बाटी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ।